तू कहू बड़कुआ तोरा, अब बतावत यह कि हम चोरी ना करे, कहू तब तोरे है। तोड़ त लिहू बड़कुआ, हमका दिहियो, कहे आधा दे दे, दिहियो ना। तो गिरगिरान अस लटकी रहो, थीमत रही। आ, टूट गया। या दूध चुए लाग। दाम पकड़। अबे मटरिया ढंग से झुरान नाय बा। अबे एक दिन और घाम दुखाए दे तो ई झुराई जाए ढंग से। बे तो कौनो कौनो ऐसे अंगुरी नह धसाए धसी जात बाटे। का करी, सुअर खा ली, नहीं रच के की मिल जात है। अम्मा। का भा? का बने खनवा? का बनउबू? दाल चावल रोटी बनाई डावा। दाल चावल रोटी बना दी बस? हाँ, इहे सोचत है मटरिया रच के झुराए उराए जाए, तो बेसन ओसन पिसाए ली दर के। हाँ, बेसन पिसा लत, पकौड़ी बनाई बेसन के। हाँ, उहे रच के खियाए, अब खाना जान ला नीक नहीं लागत कुछ। लेकिन हमार रिफाइंडिया चूक गए बाटे। अरे चला सब मंगावा जाए। मंगाए दे तनी, पूड़ी उड़ी छाने सही रहत खाए में। चला ठीक है, एका टार लेहू टाइम से बहिया। बारिश वारिश थोड़ी होए। अरे घेर घार लगाए है मौसम। ठीक है, टार लेबे। रहू दुआरे मुहारे तो हटाए लिहू, हाँ? चला बनाई डाला। तू कतो जात या का अम्मा? कतो जात का, वहे खेत बारी है, देखई का है। तू होत बाटू घर में, तू एन फिर टार लिहू। चला ठीक है, बे पियरो काटे के है। चला। एक ही ससुर के नाती हमरे बैलन नाच जाए, हियाँ हुआँ दिन में छुछुआत रहे। चना होइ जा हो, कल की आवे क्या है घरे, सारे पते नहीं जाए। का बा बाबा? का बा, घूम के आई गया तू? हाँ, अच्छा एक बात पूछू ये रही। पूछा। पेंशनिया आ गया है? हाँ, पेंशनिया तो आई गया है। तो दे दे, बैट खरीद पैसा हमको। अरे ससुर के नाती, तोहका और कोनो काम नहीं है, पड़वा होइ गया है, तोहका कतो बैट, कतो टेनिस का जोन खेलत ही, कुछ न कुछ ससुर तोहर हेराने रहत, टूटे रहत है। एक, ये जौन देहरा खरीद के, उ टूट गया बा। टूट के ससुर तू का करी, पड़वा होइ गया, जाए कमावे धमावे कि यहाँ आज बाबूस का बे? कहाँ कमाई जाए थी? ससुर के नाती ये घरे में बैठ के अंडा दे। देखा बाबा, मुर्गी अंडा दे, ठीक है, हम नाही दीत। हाँ, ससुर के नाती, तू 6 महीने के जाने लड़किया बा, तोका पकड़ाए ते निप्पल हिये पियत लेटा रहा। हाँ, बुढ़ा गया, सहूर ना आया बोले तोहरे। ससुर पहले ये भाग, भाग ससुर, जबान लउबे ना, चला जा पहले खेते में। चिल्लाया जिन। भाग जा ससुर, नहीं बहुत मार मारब तोका। ए बाबू। का बा तोका बतावा? जात है घासी का दुअरवा रहे। कहीं की और हो जा तू जा तू। का बा बाबू, संझवा के ठिकावे करत बाबू। आ, नहीं, तनिक और हो जाई दे। अबे तक लेटी रहू घरे में। का करी बाबू, संझा जाइत है ना, तनी जुगाड़ पानी हो जात है, घसिया मिल जात ढंग से ना, ओसार रहत है। जात है बाबू। फिर जा, जा, तू चली जा। हाँ, जात है। महुआ गदेलवन कह दे बिन ले, अब की झुरवाए के लाटा फोन अब। ए अम्मा। का भा? महुआ गिरे लाग का? आए गिरे लाग, तोहरे के में नाही गिरत है का अबे? नाही, अबे हमरे में नाही गिरता है। छोटका बाटिन का घरा में? तोरे पतोहियऊ? आए छोटका से का काम बा भैया? अरे रच के काम रहन है। आए हमही के बताई दे, हमसे कौनो काम नाय बा, छोटका सब काम तोहार निकरी है। नाही, कुछ ना अम्मा, घासी के जात रहे हैं। आए और होई दे तू। का भो, अब संझक सही रहत, जात ही घाम लागत है। कहूँ न जइहें, खाना दाना बनवई का है कि भाई घासी के जइहें। जात ही रच के पूछ तो ली। अरे हम कहत है ओका अपने मन का है। जात ही पूछ ले। देखत है, ए सुनती नाही, यहाँ चली जाती है हो। ए हमरे घरे के मालकिन होई के बाटी जना। पूछ ले एक दाईं बताई। ए छोटका। का बुआ? कहत ही चलतिया घासी का? अम्मा बिगड़त हिन, जाए ना देतीन। चुप मार, तू एतना अम्मा के डेरात हू, एतना त हम ना डेराई। बुढ़ौना हमार पगलान कुकुर है, भूकत रहत, मुला मुकत सेटित नाय। एतना डेराए लगबू ना, त कौने दुनिया में रहबू? अरे दीदी, हमरे अम्मा डांटत हिन। डटबै त करिहैं, मरिहैं ना, खाए ना लेइहैं तोरे अम्मा। हम तो कहते चला। नाही, हम जाब ना, अम्मा डांटत हिन, कहा तो ही ना सुनात है। चल तू नहीं काजनी का, अब एतना आजकल बुढ़िया के ना डेरा चाहिए जितना तू डेरात हो। चली? और का, चला, का करिहैं अम्मा? पुकुर पुकुर एक कहती वनहु करत रही हैं। चल तो ई बाल्टी धरा बाल्टी सल्टी, चलावा चली। चला। चला, एक गोहूँ ना जई आए, वही के बोझ बांध के लग चली आए हुए, हाँ? केकरे गेहूँ चल दिया, हाँ? बताओ, वही चलाता हूँ। चला। अपने कहे न उचारब, नहीं गोहूँ टूट जाए, दूसरे कहे नहीं। हाँ, सही कहती है दीदी। ई मेहरारू इतनी रद्दी है, देखत ह, रोकत ही चली जाती है घुसुरी। ई तो और एकरे दीदम डर नहीं है भैया, का हम कहत है का नहीं। अम्मा, जात ही घासी का। अरे रहिया, यो घासी क जात बाटू? जात ही हरियर कइ के अउबे त खाना बनाऊ। अरे अबे जात रहू खाना बनवाए। अब का करी, दीदी आ गई तो कहत यहाँ चला। हम रोकत है दीदी, कहा ज्यादा करे के बाटे तोहका? का एक घंटा भाषण सुनत हू, चल तू, अबहीं संझा नहीं, जाए के नहीं है, चल के खाना बनावा। ए, चल तू नहीं, कानी का इतनी देर फिर हमका रोकिन लिहो। जात ही अम्मा, अब जल्दी से बना देब खनवा। हाँ, तो जा, अब नहीं कहे चलबो करू। आवा, आवा, हमरे घरे में जी ना आऊ लौट के, जा। आवा, जा, चला घास। हरियर करे जात हैं, तबो भी ना मतलब जात ही हरियर कइ के आऊ तो खाना बनाऊ। चला। हाँ, आधी रात के कीड़ा फटिंगा बनाए के दिहू। आवा जल्दी, तोहरे बूढ़ा बहुत कचकचात ही, पता नहीं काहे घासी क जात हू तबउ। हे, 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 या देखा सरियन केतना कटहरवा फरा बाटइ। अरे हाँ दीदी, बहुत फरा है, के के पेड़वा आटे। ए, चला तोड़ी हो। चला पहले हरियर कइ आई, तोड़े होए। नाही, नाही, अब हम ना जाबे, अब हमार जीभ ना धरा करती है। जान ले का बताई, चला पहले तोड़ी। अबहीं पकड़ी जाबू फिर। नाही, नाही, हम चलते तोड़े। तोड़ लेई तौ। तोड़ा जिन दीदी, हम कहत ही। काहे? अबहीं के आवत जात रहे, देख ले त बताऊ दे। ई वाला तोड़ी, ई वाला, ई वाला, ई वाला, कि ई वाला, कि ई वाला? कौन वाला तोड़ी बतावा? अब तोड़त यहाँ जौन बड़ा होए उहे तोड़ ला। चला ठीक है फिर। हम तो कहत ही लेकिन जिन तोड़ा, दूसरे के पेड़ आटे। तोहरो देखी पेड़ है दीदी। हे देखा, हम अपने पेड़े के सब्जी कब्बो ना खाई, जब पाकत अपने पेड़े के तब्बे खाई थे, ऐसे चोराइन चोराए खाई थी। हाँ, तू चोरावे माहिर यहाँ। हाँ, हियाँ ना तोड़ब, रस्ता ऐसे है ना, रस्ता पे है भाई, केहू देख ले, दूध चुअत रहे, पकड़ी जाए होए। एह बरे चलत ही ऊ वाला तोड़ब, देखा वो मसी। लेकिन लई चलबू दूधवा चूबे करे। हाँ? लई चलबू दूधवा चूबे करे। ऐसे तनी कैसे पकड़ा हो? ये का पकड़ तू? तू कैसे बाटी? हम चोरावे ओरावे ना जानी। कैसे ना जानतू? चला, देखा। इतना रून बांधे हैं, मुला चोरे से नाई बचतई बहिनी, सही में बतावत ही। हाँ, जेका चोरावे का तू चोराइन लेत। हाँ, सही कहत है। देखू ना, डरिया टूट जाए। का टूट जाए, बतावत है। रुका, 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 तहार सड़िया फंसी है। आ? सड़िया फंसी है। ए बहिनी, तू तो गजब बाटू, फंसा दू का? फाट जाए। ए, ई वाला तोड़ी। रुका, पहले का छोड़ा दे तो। ए, ई वाला तोड़ी। ए, ई वाला। हाँ, ई बड़ा है, ये तोड़ ला। हाँ, ठीक बा। आ, टूट गया। ले, दूध चुए लाग। ले, बहिनी पकड़ा, बहुत दूध चुअत है, जानती है कि नहीं? अब उतरी हम। एन दो जनी एतना बेकार होइ गई हैं, हमरे पेड़वा में कटहर तोड़ती हैं। इनके घरे बताई थी, बहुत हथछूट होइ गई हैं इन सब जनी। हाँ, उतर आवा, नहीं पकड़ी जाबू अब तू। अरे राम रे, तेरी की। अच्छी बात आटे, केउ देखिस ना है ना दीदी। हाँ, बच गए। अब एका कैसे घरे लेते चला बस। इही बरे संझवा की आई थे, जौन बरबरात रहिन तोहरे बूढ़ा। इतना कांटा उटा बिछाए हैं, तबो तू चढ़ी गऊ पेड़े पे। का करी, देखत आई फंस जात ही, दत्ते की छोड़ौनी न दे, चाहे जितना पकड़ द्या। छोड़ौबे न करबे हम तो है। छोड़ौनी न देबे। ले। चला। कहत रहे जिन तोड़ा, तबो चोर तोड़ ली। चला लखा जिन आवा। गजब दुधवा चुअत है ना? हे दीदी, हाँ। आधा हमहू क दे दी, इतना तोड़वाए यही। अच्छा, पेड़े पे चढ़े हैं तब तो कहू जिन तोड़ा, जिन तोड़ा। अरे हम पकड़े तो कटहरवा। हैं, पकड़े से बताओ कि हमरे कांटा गड़ गया बा। तोहार सड़ियो छोड़वाए है। भले हम देब ना, हम लइ जाती अपने घरे बनाऊ। तोरे साथे अब अउबो न करबे। अब जा, अब जाई वही ना उचारे जाबे, कल जाबे, जा अपने घरे। बिना उचारे चली जाब तो हमरे अम्मा मारिहैं हमका। हाँ तो जा उचारा खेते में, हम जाती घरे। तू तो धोखा दे दियो मेन टाइम पे। अच्छा जा घरे, नहीं तो हम जात ही। इनका हम जानत ना रहे ऐसे, अब इनके साथे कभो ना आई, जाते ही घरे हम। बतावा ला, सुखवन पाती टारे के जून होई गए, चली गई घास छोले। एका चली हम टार टार सब धरी नहीं सब ओसाई जे चली गए यहाँ। ए दादी, इहे सिखावत या अपने पतोहुआ का? का भा, हमार पतोहिया गए है घासी का? तो का? घासी गए है, जैसे कहा थी। हाँ। का भा? हमरे पेड़ में कटहर तोड़ती हैं। आ कटहर नहीं त का उ सब तोड़ती हैं, उहे रहे कि उ तो घास छोले। हम झूठ बोलता ही आन्हर होइ गई ही। अब का जानी हियाँ से घास छोले कहि के निकरिस। अबहीं आवे त पूछी थी। जौन सिखाए या उहे करती हैं। अरे हम चोरी चमारी थोड़ी सिखाए अही। हमरे केहू चोर ओर नाही है समझू। आए है यहाँ ओरहन लइके। ना ओरहन लेबू? अरे जब हमरे केहू चोरी करबे नहीं करत त का ओरहन लेबू? ठीक है, जिन ला ओरहन। कल सुबेरे हम जाबा चौकी। अरे चाहे जा चौकी चाहे जा जहाँ, हमसे ऐसी नहीं मतलब बा। माँ बतावत है, माँ पतोह चोरी नहीं करे बा। पूछ लियो तू। पूछ लेब ना, उ तो कटहर आम तोरे होए तो लइके आए घर में। चली जइहें। का भा? केस बहुत जल्दी लौट जाऊ। बाबू, एक जनी कटहर दे दीन, हम कहे चली बनाई वनाई, अब बहुत देर लागे, लहसुन प्याज छीले के है, अब कल जाबे घसिया का। ठीक है, ठीक है, जब जा जल्दी बनवा। हाँ, चली बनाई ली। संझा होई गया है, चली तनी भैंस। ए बाबू, कहाँ गई तोरे चटनिया हो? चटनिया हो? हाँ, तोरे पतोहिया हो। अरे पतोहिया तो हमार बहिन के खाना वाना बनवे। हाँ, हमरा के हमसे कटहर चोराए हैं, झांखर रखे रहे तब हो, देखान नहीं। कटहर? नहीं, कटहर चोराए तो नहीं है। चोराए हैं, हमारे अँखिया फूट नहीं, हम देखे हैं। नहीं, अबे तो दिहिस लेके आई नहीं। दिहिस उस कुछ नहीं। अरे तू का लागत है नया नया ओरहन लेके आया है तू, बतावत क्या चुराई है। नया नया नहीं, पुरान पुरान। करे। का बा अम्मा? कहाँ कटहर चोराए के आवत यहाँ? हम कटहर ना चुराए, पतरका दीदी चुराई। बस अब इहे ओरहने सुने के मिले। हम ना चुराए तो हमका कह डांटत क्या? इहे से कही त केहू के साथे कतौ जी जा। अब उनके साथे हम जाबे न करबे, बहुत खराब यहाँ। खराब यहाँ। नाम तो तोहरो गंदा भवा कि तहार पतोहिया चोट्टिन बाटे। चला त भाई पूछी पतरका, चला चला। हमार कहाँ गंदा भवा नाम हो? नहीं, हमार गंदा भवा। उनका रोक ले, नहीं हम करंट लगाए देब अपने पेड़े में। अब पूछी चाहे करंट लगाई दे, चाहे जोन लगाई दे। अब हमार पतोह नहीं चुराए है, झूठी के इल्जाम लगाबू। कहाँ गए तहार पतोहिया छोटकऊ? पतोहिया? ए पतोहिया! गए रही कटहर चोरावे, बतावा, बतावत नहीं कि अपने पतोह के चोरी सिखाए बाटे। हम ना चुराए हैं। इहे सहूर बा उनके? अरे सहूर हो ना, रुका बुलावत है पतोह। तई बहरवा आवा तो। उनका आदत कैसे सुधार ले। अपना तो आदत चोराई के दूसरे के नाम। का हो? हाँ। कहाँ लिया के कटहर बटहर चोरावे? कहाँ कटहर हम चोरउबे ना करी, एको दिन चोरी करत देखेस का केउ? का बहुत जिंदगी में ओरहन अउबे नहीं भवा, आज न ओरहन लग चली आए हैं। जब चोराइत बाबू तो ओरहन ना आवत का? अब झूठ जिन बोला दीदी, चोराओ तू। ओरहन लग आए हैं, बिना देखे नहीं से ओरहन ले आए हैं। चोराई नहीं। तू नहीं चोरउबे भाई, हम ना चोराए हैं। हाँ, हम देखे हैं। अच्छा, तो का इहे करे लिया के रहे? तू कहू बड़कुआ तोरा, अब बतावत यह कि हम चोरी ना करे, कहू तब तोरे है। तोड़ त लिहू बड़कुआ, हमका दिहियो, कहे आधा दे दे, दिहियो ना। तू गिरगिराने से लटकी रहू, कीमत रही ही। ये लटकी रही नहीं। तू लटकी रहू। अच्छा, शांत रहा। अरे, इनके दू जनी के के तोड़े रहन, एका पहले बतावा। ये नहीं गुना। हे, चुप रहा, जानतिया अम्मा, हम एको दिन चोरी ना करी, चोरी फालतू जी लगाऊ, जानती अपने पतोह के रोक ले, उहे कही सही। छोटका, उनके आदत सुधार ले, कह दे हमरे घरे आवा जी करे, हमरे पतोह के लिया जाए, उहू आदत खराब कर दे। हम कहत है कसम से बाबू, ये कहीं नहीं, बड़कुआ कटहर तोरा। जब घर कहीं गऊ जाते कोयरे का, तो का करे चली गई कटहर तोड़ दूसरे के? अपना तो पूरा जाइए, चार हाथ पगहौ लेके जाइए। ये नहीं, ये नहीं चट्टिन, यहाँ हम तो कबो चोरी ना करी। कटहर दे। करे, तो मारा मुँह सही होई जाए। हम एकरे साथे जाए जिन। हम इनके साथे हम ना जाबे। हम कटहर काट डाई। हमार काट के लाइक द्या। नहीं। चला, अब तोरे हाथ बनाई ले दे। लेकिन दोबारा हमरे पेड़न दिखाओ जी। आज दोबारा तोका पैसा भेज दे, जितना होता है। हाँ। कटहर बना जा, ऐसे क्यों हम तोड़े ना चाहिए कटहर सटहर। अपने पैसा रहे तो खरीद के खा, नहीं चोरी ना करे। हम बाबू तोड़बे न करी तो नहीं, छोटकुआ तोड़ा, छोटकुआ तोड़ा, बड़कुआ तोड़ा, अब जाओ जी एकरे साथे। तो इसी आटे जाए दिया, बाबू पैसा जिन दे। हाँ। अरे पैसवा की देन जात है, कही दीन बस। हाँ। ठीक है, फिर जा घरे बनवा। इनके पतोह के लियाए न जाबी, हमका पकड़ा दे। अरे चोरउबू पकड़ाए न देंगे। नाही बाबू, वो कहीं नहीं बड़कुआ तोरा, नहीं तो मैं अपने भरे तोड़ी छोटकुआ बस। आज तोड़तू तो। बाबू, तू पता नहीं कैसे बोलत है।